अरे भैया, किसिंग सीन जो है, चुम्मा चाटी होत ना है, वही सीन यहाँ में खाई नीक लाग। सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा। का हो भैया, सैयारा मूवी देख के निकरो? अरे गोरे भाई, का बताई, हमार तो इतना मूड़ पिराए लाग ना, देखे में पुरानी है, बा बा रोवे हो। हैं? हाँ, तो बताओ, उनके कौन फेर रहा है कि बुढ़वा बुढ़िया के कबर में गोड़ अटका, हम गई सैयारा मूवी देखत ही और रोवत ही, हो हो करत ही। कहे कोई कहा है, सही कहा है, बंदर का जाने अदरक के स्वाद। जब कबो प्रेम किए हो तब तो जानो। तो अबे औरत दिल लाग के नहीं होई का? यही अबही रोवत है। अच्छा, यही तोहरो दिला बुकनी बुकनी होइगा, यही ले तू रोवत रहो, मैं लागत रहा तू रोवत रहो। हमरे बगले वही पर तू बैठे हो ना रहा। दुका दिखाए गति बैठी। हाँ। कि बूढ़ पुरानी होके तू मारे शुरू कर दे हम्मा कि काहे रोवत हो? अब जान पान, तब भाई तू वैसे देखी तो मुंह बना रहा एकदम, खाना नहीं खा रहा। लेकिन हमें एक बात नहीं समझ में आवा वहाँ। का? जैसे ही मान लो कि हम तुझसे प्यार करी थे, मानो। माने, माने। मानो? हाँ। तो तहार नाव का है? लईपरान। हाँ। हैं? हाँ। और हम कह दी, "I love you डबरे।" ये कौन बात है? तो एक क्रॉस हो गई तब तो। तब ये कौन बात है? ये क्रॉस हो गई तब तो, गड़बड़ है। तो ऐसे उम्र रहा लागत है नहीं? तो हमें यही नहीं समझ में आवा। वो जो रही ना, वो बहुत गलत रही हमें लागत है। का कहत हो? वो गलत रही। गलत रही? वो गलत रही। जब वो मान लो ऐसे वो बेइंतहा प्यार करत रहा, तो वह कहना चाहिए कि हम प्यार कर बेइंतहा। तो वह तो जब लईपरन के नाव लेत चाहिए, हाँ। तब वो ले ली जब रहे ना। जब रहे ना ले। तो बताओ, हमार बताओ का होई तब फिर? तहार का, तुका तो कुछ फर्क ही नहीं पड़ा। का गोबरे भैया बताओ। का बताई भैया? तू जइहे सैयारा मूवी देख के आयो है, हम्मे तो उतना नाई खला, लेकिन तुम्हें बहुत खलगा। हाँ, देखे झुरान छुआरा होन जात हो। ई सब प्यार वार चक्कर छोड़ो, अगर सुखी रहा है तो मेहनत से काम करो, लड़के बच्चन देखो, तो बिलाए जाई हो ऐसे। हमरे दिन भर जे फरुआ चलाई। हाँ, तब और का? गोबर भाई। तब का करिए हम? नलिया झाड़ी? जा छिनरी करो और का? वही देखे जरा सैयारा मूवी, हम जात वात नाई रहे, लेकिन ट्रेन पकड़ हमें लेके गए। और हमारे को बाप जान गए ना, तो घर से निकाल दे हैं। बुढ़ौती में छिनरी करत हो, हैं? तो हम बताए देब अब। हाँ। और वही दिन देखी तो आँखी में कुछ चमकत है। हमें लागत है वो आनी में हो तो आँखी में दिखात ही। प्यार किया ना है, वैसे थोड़े है। हाँ, बहुत का जाने तू? यही मूड़े बात है, झर का प्यार है चक्कर। एक गो केलक छिलका पे है, केलवा वका गड़हा में है। का जान पाओ? आया है। का बताई, दुई मिला रहे हुए, कहीं ना कि चलबे सैयारा मूवी देखे। अरे दोनों मिला भाग गया, वो सब बतावत हैं कि बड़ा नीक पिक्चरवा है। का बताई, चली देखी कोई के हेरी हम कि चलो भैया हमहू तुहू देखी आवा जाए। अब आपन का बताई, पिक्चरवा नीक है, जस कुल बतुआत हैं लड़िकवा आई गौवा के। सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है। चलिए भैया, वह दो मिला खड़ा है भैया, पूछी उनसे, आप देख के आए हैं मनो। ओ भैया खिलावन, का हाल है? बहुत बढ़िया है भाई। सुना है पिक्चर देखे गया रहा सैयारा? भैया, हमरे गोबरे भाई पूछो, ये तो पूरा होके मजा लीन भैया। हाँ। हम जो है कैसे बहुत बढ़िया पिक्चर भैया। हीरोइनिया कौन में रही? अरे देखो, वह वाली दिशा में न जाओ। बाकी अगर पिक्चर के बारे में बात करो, बहुत खतरनाक पिक्चर। तब पिक्चर में मेन होत का है, हीरो हीरोइन विलेन या नहीं, या नीक रहा है? हाँ, विलेन ही नहीं। ये तो हम बात कही थे। ना भैया, ये ना जाए भाई बता। हाँ। वहाँ का हीरोइन बहुत नीक रही। हीरोइन, हाँ। हाँ, हम हीरोइन का बैठ के खूब देखे। और पेट भर गया। तो पिक्चरवा जाबे रहे नमू देखे। तो अगर हीरोइन देखे जाओ तो बढ़िया है। भैया, ये बुढ़ापा में हाँ, अखिए सेक मिलत है। तब तू जाओ। ये रहा थी। अरे, ये भी। अरे, खूब बढ़िया। हाँ? अरे, अरे, तब। अरे, आजकल जान तो का है? अरे, जेके कबरे में गोड़ अटका भैया, बूढ़ा बूढ़ो उन्हों सैयारा मूवी देखे जा। ये बोले के मरत है, बताओ, एक गोड़िया बा छिलका पर, एक गोड़वा खाले पड़ा है, इनहू गे रहा देखे। अरे भैया, तू लोग जरूर आओ ना, हम जाब जरूर देखे। और जाए तो एक काम कियो, हाँ, बहुत बढ़िया। गर्लफ्रेंड के साथ जाओ तो और मजा आई। अब उनका कहाँ से री? किराए ले लो यार। अरे, एक बुढ़ापा में लड़के बच्चे जान पाए मारी जा रहा जाई घर। जाओ तो पॉपकॉर्न ले लियो। अरे, भाई भैया, बहुत महंगा। हाँ। घर से चिउरा भुजाए ले जाओ। अब बहिरो से नहीं कोनो सामान ले जाई तो नहीं, नहीं। चुप है। बस। बंटी बबली। चुनही ले जाए, चुनही। बंटी बबली। नहीं, नहीं। अरे, ओका लुकवा लीजिए, चोरी नहीं, जब नहीं, बिल्कुल नहीं, वो सब गलत बात। ई का? नहीं यार, अरे देखो, एक चाय पियो और पानी मिलबे करी। हाँ। वो बगलिया में कुर्सी में लाग रहा था धरे वाला। हाँ। भाई, भाई के नहीं तो ओका निकाल। बस, बस, बस। वो मिलाए, बोतलिया मिलाए। ये बस। ना। ये घूंट। वहाँ ये सब देखो, बड़ा मजा आई। हम कही थे। फेंडी फेंडा लोग आवत उनके बिच्चे में है, ये सब कहे बजरी। तो जब हमार कुर्सी है, हम कुछो करी। टिकट नहीं है, टिकट नहीं लिया ना? हाँ। 300 रुपया टिकट बताओ। आग लगाए जो थिएटरवा में यहाँ तो 300 रुपया में यहाँ। हम जब तक थिएटरवा है, 1 घंटा को चाहे 2 घंटा को चाहे 3 घंटा, तब तक वो हमार होए। हाँ। सुने कि ना? इनके कहे ना पड़े भैया। चलो। ये अब कहानी है। अरे भाई, पूछो हमरे घुमन भाई से। बहुत मजेदार पिक्चर यार। अरे तो इन्हें नहीं समझ में आवा। इनका का बताई? रुको, देखिए, दान दिखाओ। झरी गा है, यही तो कुछ पता नहीं है। घरे हुआँ बड़का छोटका चक्कर में पड़ा रहते हैं, तो हुआँ मजा का पावे? नहीं। नहीं भैया, समय है तो हाँ। नहीं, असल में जान हाँ, लड़के बच्चे के तो ना कहियो तो। लड़के बच्चे कौन औकात है कि कही रहे हैं? इतना हमार तो हार है, हम तो कही सकी थे। ठीक है, ठीक है भाई, तो तू सैयारा मूवी देखे जाओ, हाँ। हमार आशीर्वाद है तुम्हारे साथ है। मैंने कहा हुआ युद्ध लड़ाई रात है। अब और का मने हुआ ऐसे? थिएटर में जाइए तो थिएटर में का होता है? थिएटरों में जाए। तो लड़ाई नहीं है हुआ। ये बम दे मार दे, बम दे मार दे, तो गिरा झम दे। सब छोड़ो, वो सब सिनेमा होता है। हाँ, कहूँ कहूँ है। अरे वो मोटवा वाला। हाँ, हाँ, हाँ। अरे मोटवा वाला का कहते? भैया, हम तो वही 21 की 22 का? नहीं यार, लिपसिंग वाला, लिपसिंग वाला। किसिंग सिंग, किसिंग, किस, 21 किस, तू का कहा थे कुली? हाँ। किस। किस, किस, किस। किस, हाँ। किसिंग सिंग है भैया। वही तो I love you बोलते कि तो कुछ होता है, कुछ बता रहे हैं। दादा, लेकिन एक के बात नहीं समझ में आवा। हाँ। जैसे मान लो कि हम तुझसे प्यार करी थे, हैं? तो हम कही, "मालिक, I love you." हैं? और हम तोहार नाव भुलाई के कही, "ए नहीं पड़ा, I love you." तो ई कौन बात भा? अभी कौन बात भा? प्रेमवा इनके तरफ जाग जाता है। यार, इस प्रेमवा चला जाता है, राम का। नहीं, लेकिन जब हुआ से भुलाई थे, तो फिर तुझसे I love you बोली थे। तो अब ना कहो भैया, अब ना रोवे लागा। ई का भाव खराब? अब ना कहो भैया। आय, हमें याद आएगा। जाग गा। हाँ। प्रेमवा जाग रुको, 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 रुको। प्रेमवा जाग गा। बहुत बुरा भड़कत है। हाँ। हाँ। भग, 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 भग। आग निकरत है। भग, भग। छू के देखो, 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 देखो। देखी, कनक बड़ा जरिगा। ये अंदरो जलन होई कि प्रेमवा जाग है? प्रेमवा जागिगा है। तो प्रेमवा तो, लेकिन प्रेमवा देखो। आवा कहाँ से? बताई दी? कहो तो बताई दी। बताओ, आप बताइए तो हमरे बारे में। कहो तो बताई दी। एक हटाई तो बताई दी। नहीं तो ना हटाओ, तो भैया जान जी है। ना बताइबो? मजा नहीं, ना बताइबो? नहीं, मजा नहीं। ना बताइबो? तो तू ना बताइबो। अब देख लो, ये डरवावे लागे। बहुत दूर हो जाके बहुत कुछ जानी तो धरे हम। ना बताओ, जाओ। जाओ। तू कोई बता दे। पहले देख हाँ? लो। तो तू हमें ना बताइबो? अब देखो, एक बात बताई, अगर हम तुम्हें बताई दिए, तो पिक्चर के तू मजा ना पिक्चर के बारे में हम नहीं पूछी थे, बतिया बदलो ना, प्रेमवा कहाँ जाग? पिक्चर के मजा ना आई पाई हो, जब देख के ही हो, तब मजा आई। हाँ। हम बताई भैया? हाँ, बताइए। ई सैगर दिन के प्रेम नाई है। हाँ। ई जागा है, बस 4-6 महीना भवा है। हाँ। हाँ, लेकिन खतरनाक वाला है। अब मुलुक ईमान, लेकिन मुलुक कहाँ से आएगा? लेकिन खतरनाक वाला है। हाँ। जल्दी ये जागा है, वो 6-7 महीना भा है। नवरिया सा है। अब ये हम इन्हें देखा है। हाँ। वहरिया कभी हम अगिए नहीं पकड़ पावा। तब भैया खिलावन हो, जाई देखिए आई। देखिए। तू लोग देखिए आवे। देखिए आओ। लेकिन जौन में बताए हो वैसे है। अरे एकदम। एक बात बताई, मिजजवा हरियर हो जाई। जियरा हरियर हरियर हो जाई। अरे हमरो सुख सुन लियो, हरियर नाई होई, लेकिन करेजवा के बुकनी बुकनी हो जाई। ई का? ये जो जानते हो, जो हम बताए। का हाल है? का हाल है? बस बढ़िया है भाई। जात रहे हमहू सैयारा मूवी देखे, का रहा? बस, बस, मिल ही गयो। का है? चलते रहे ना हमहू। देखा है? बस, बस, अरे बस। सुना रहे, बीच में देख आए। देख आए। अरे पूरा गांव भर लागत हमार बिलाई जाई हो। ई सैयारा मूवी का आएगा सर, जे देखो, जे जाए के सारे सैयारा मूवी देखे में बाझा। तो कुछ तो का जानतो खिलावन, सुनो, का जानतो? दी, अब तुम्हें बताई दी। भाई, का बताई? करबे तो कहियो कि मैं जानबूझ के ना जाए, दिन चाहते लोग। अरे ओका हम का बताई, वो जो हीरोइन है, ओमा हीरोइन, हाँ, हाँ। वानी नाव रहा। हाँ। अरे वो बहुत बड़ी वाली रही भाई। ई का बड़ी वाली का हो? दोगली नहीं, दोगली। दोगली? अब यही कही तो सही कही जान लो, हम नहीं कहा चाहते, ये कई दिन मानो बात। अब वो जो I love you Ramesh, महेश, दिनेश और का नाम रहा हो, पता नहीं क्या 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 I love you बोले। तो का कहत रहे, मने जाए लायक है कि ना, ये बताओ। नहीं, अगर सीन देखे खोई में। कौन वाला? उ अब बताओ। लड़त है, कौन आवत है, का होत है, का कहत है? किस, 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 किस? अरे भैया, किसिंग सीन जो है, चुम्मा चाटी होत ना है, वही सीन हमें खाए नीक ला। अच्छा, अच्छा, ई बात है। तब अब बताओ। अब सुनो, हम इनके ऊपर भरोसा, इनके बात पे हमें रत्ती भर विश्वास नहीं है। हम नहीं, हम तो चलो चली देखे। देखे चला जाई? तब हम मूड बनाए का है ना, घर से सब अपन चिवड़ा उड़ा भिजवाए लाए हैं। ये दिन में भड़कावत है हाँ, यार, अपना मजा ले आए। मजा ले आए जब। ई चूरा भूजा के तो तीर्थ यात्रा में ना, पिक्चर देखे जा तो गांड कट गई हुआ। तो हम का जोन्हरी वोन्हरी के चलो, जाओ, जाए थे, चलो, देखा, चलो, पपटा का कहा जाता है? पॉपकॉर्न हो। पपटा हो, जा, लावा का, लावा। हाँ, भुट्टा लावा का। ऐसे बढ़िया घर के चूरा, मूंगफली दाना भुजवाए लाए ना तो भाई। नहीं भाई, बनवाओ दाल भात पूरी लिहा जाओ। अरे, ना। देव जान लो, सिंगल हुआ अलाउ नहीं है। तब यहाँ ना भेजे ना। हाँ, तो ठीक है। तो मेल मेल चल जाई? नहीं, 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 चक्कू, चक्कू ना जाई। ई भाई, अरे, जाओ, जाओ। ये इतने बड़ा हट, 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 हट।